अरे काहे ना देब, लेकिन जब जिंदा रहिहैं, उन्हें मंगला लड़किया जब मिल जाई तो ओसे बियाह कइ देब, ठीक रही, दे देब कुल। और जब मंगला ना रही भैया, अगर लड़की मर जाई चाहे लड़का मर जाई, तब प्रॉपर्टी हम का करब? ये सही कहता। अच्छा रुका, हम कौनो अगुआ भिड़ावत ही ने। कौनो अगुआ भिड़ा देता भैया, अगर ओकर बियाह कैसो करवा देता मंगला लड़किया खोज के, तो हम बहुत सुखी होइ जाई। ठीक है, अच्छा चाचा। ठीक भैया। ए चाचा, चाचा हो, ए अगुआ चाचा। का भैया? अरे एक जनी के लड़की के बियाह करावे के रहा, उनके लड़किया के बियाहवा ना हो तो उहे चलता करवा देता तू। काहे ना कराए दे भैया, तो घबरात काहे, केकर लड़की हो? मेलू हैं, एक ठे बड़ी दुकान रखे हैं, उनके घर दुआर बहुत बड़ा बड़ा बनवाए हैं, जमीन जायदाद बहुत हो, उन्हीं की लड़किया मंगली है, बियाहवा होत ना, मंगला लड़किया मिलत ना हो, उनसे कहे चाहे जौने लड़किया से कह दा, मर्द करे के राजिए ना होत हैं। कहाँ बाटेन? अपने दुकनिया पे हैं। कह चल भैया, उनके दुकानी बैठ, हम लड़का लिया तुरंत आवत है। ठीक चाचा, लिया के आवा। ठीक। चाचा, अगुआ के हम कह के आवत है, मंगला लड़का है, उनके निगाह में लिया के आवत है। कैसो लिया के आवा भैया, करवा दे बिटिया के बियाह, हमरे होइया, हमरो कपारे पर से बोझा उतर जाए। का भैया सोनू? देख ला चाचा, लिया के आई है। देख ला भैया, ये वाला लड़कवा पसंद हो? को भैया, लड़कवा ठीक है, मंगला हो ना? हाँ भैया, मंगला हो लड़कवा। लड़कवा मंगला हो तब तो ठीक है भैया। तब दिन पाती अपन धैला, कब बियाह करे को? हम तो कहा था आजै कैला बियाह। हे अगुआ चाचा। बोला भैया। तब एक काम करा, इनके माई बाप से मिल ला, तुरंत तैयार करा के लिया के आवा। चाचा अपने लड़की के लिया के आवा, नहीं लागे बियाह कर उठे। ठीक बा भैया, चला हो। यही लागे सही रही चाचा ने? अरे बहुत बढ़िया रही भैया, करा दे कैसो। चला। चाचा आवा हो, लड़का लिया के आई है। आई है भैया? हाँ। हे हमार लड़की हो आई है। हे भैया, एकर माई बाप ना हन का? एकर माई बाप चाचा हम ही बाटी। तू ही बाटे? हाँ। तोहार लड़का मंगला हो? चाचा हमार लड़का मंगला ना बा, हम कहे लावा दा इस बियाहवा करा दिया तो हमार लड़कवे मर जाई या तो तोहार लड़किए मर जाई, तोहरे पास इतना घर दुआर धन दौलत इतनी बड़ी बड़ी दुकान बा, कुल हमार हो जाई। अरे मर्दवा, ई का करत है तू? तोरे धन दौलत में हम भुला जाब अपने लड़कवा, मर जाई सारा मरे दे, बियाह करवावा। नहीं भैया, हम बियाह ना कर। बाऊ गोड़ रखत हई। खुश रहो भैया, खुश रहो। कहाँ जात है जुगनू? बाऊ तू रोज दिहाड़ी करे जात रहा, मर्दवा हमसे देखल ना जात रहा। अब जात हम बढ़िया से पढ़ लिख के अधिकारी बनब, तोहर कुल दुख दूर करब। जना भैया जुगनू, तू इतना सोचे लागे हमरे बारे में, अपने बारे में, भगवान करे तू पढ़ लिख के अधिकारी बनिया भैया, और बढ़िया से नौकरी करा। ठीक बा बाऊ, हम जात हई। पैसा वैसा लेहे है? हाँ बाऊ, माई 100 रुपया देहे बाटे, उहे लेहे बाटी, उहे ले जात हई। त रुका रहो भैया, और पैसा के हम व्यवस्था करके लाके दे देत हई, ताकि तोके कौनो दिक्कत ना पड़े वहाँ। ठीक बा बाऊ। ए मालिक। का चाचा? हमार लड़कवा पढ़े जात हो, 5000 रुपया हमें एडवांस दे देता, कमवा के तोहार पटाए दीत कुल। ठीक है चाचा, ले ले ले। ले भैया, 5000 रुपया के व्यवस्था कर दे है, जो बढ़िया से मन लगा के पढ़े, ताकि अधिकारी बन जाए। ठीक बा बाबू, हम जात हई। खुश रहो भैया, जाओ। अरे सारे झिंगना। का? भाई, आज पिए जुगाड़ ना हो पावत रे, कैसे पी जाए यार दारू? ओ मतलब, हम गेहूं, चाउर, दाल कुल बेच के पी गए, अब बतावा कहाँ से हम करी जुगाड़? तब कहाँ से पैसा के व्यवस्था करी यार? ये कौन जात रे? तो जैसे जुगनुआ हो। बोला तो, बोला तो। ए जुगनुआ, ए, यहाँ आओ। का हो? कहाँ जात है? यार, हमसे अपने बाऊ गरीबी देखल ना जात रहा, जाती पढ़ लिख के अधिकारी बनब। झिंगना तनी यहाँ रे। का हो? करे सारे, आपन पटीदार हो, पढ़ लिख के सारा अधिकारी बन जाई, हम लोग से देख जाई? नहीं, देख तो ना जाई। एक काम कर, चल यू सारे पिए सिखाइए। चला। जुगनुआ सारे तो हमने पक्का साथी है, पैसा दे जाई, खंभा लेके आई, पी जाबे। को मर्दवा पागल है का? हम अपने बाऊ दुख दूर करे के बारे में सोचत हई और तू दुख बढ़ावा चाहत है? ला पैसा देबे। पैसा ना बा हमरे। झिंगना ते पैसा दे रे। हमरे कहाँ पर राजू पैसा? तोने ये खड़ा रहा सारे, हम जाती अपने पैसा के लेके आई, तब पी जाई रे। जा तब तो पीबे करम। ले सारू लेके आई है। हो यार, ई तो बहुत महंगी दारू देखात बा। तो और का, तो सस्ता दारू हम पियाइब? बैठा। पिए मजा आई जुगनू। मजा पूरा आई है भैया, अगर एक ठे और आवत तो और मजा आवत। अरे यार, अगर पैसा होत तो भाई एक ठे और मंगाई यार। पैसा तो ना है यार झिंगन। अरे यार, हमरे जेबवा में 5000 बाटे, ला पूरे के लेके आवा तू। बैठ, अब की जाते दुई खंभा लेके आइब रे। जा। अरे भाई, कहाँ चला गए ना, वहीं तक आए ना पाए। आवत हइये। भाई ले, दुई खंभा लाए है, बनाओ बढ़िया पैक तो। यस। सोनू भैया, अब हमसे उठ ना जात बा, हम घरे ना जाए पाई। तै घबरो जिन, अब्बे हमने दुनो मिला तोके उठा के लिया के चलब घरे। ना झिंगना, उठावे के जरूरत ना हबे, हमरे पास ऐसन जड़ी हो, अब्बे एके जड़ी सुंघाइब लायक सारे भागल वैसे जाई। तोने खाली बैठला, हम जड़ी लेके आवत हई। ठीक, जल्दी आया। जुगनू भाई, ये एक पैक और बना दे बस। देख ला चाचा, तोहार लड़का पढ़ लिख के अधिकारी बनत बा। अरे, तू ना 5000 रुपया तो कर लाई दे, यह करे के बदे दारू पियत है तू, दारू पियत है सारा, दारू पियत है, हाँ? बर्बाद कर खम्मा धाई देत है, कहा थे तोहरे दुख के बारे में सोचत है हम, शराबी सारे। जाए चंदा। का रे सोनू? का हो चाचा? तोर घरा बनिए का? हाँ चाचा, बनी नकचान हो, एक महीना और लगे, फाइनल होई हो। अच्छा, ठीक हो। कहाँ जात रहे? कत्तो ना, ऐसे जात है, हम कहे देखी ते पानी मारत रहे, हम कहे पूछी घरा तोर तैयार होइए कि ना? नहीं जा, होइगा, बस एक महीना लागे, कंप्लीट होइए बा। ठीक हो। हेलो गूगल, अपने पटीदार के घर कैसे गिरवाई? को चाचा मर्दवा, हमार घरा गिरवावे खातिर गूगल से पूछत है? बक सारे, तोर घर गिरवावे के बात हम ना करत हई। हमार घरा एकदम टूट के खड़हर होई बा पुन्ना, उहे गिरवावे के बात करत हई हम। बक मर्दा भाई, हमसे तू पूछ के हमरे घर गिरवावे के बात करत है? पागल है सारे, ते हमार पटीदार है? नहीं, हम थोड़ा, हमार बाऊ हैं। तब चूतिया सारे, नहीं तो घबरा जिन सरऊ, चाहे गूगल से पूछे क होय, चाहे जैसे, तोहार घर बिना गिरवाए हम मानब ना है। हे साहब। का चाचा? गाँव ओम के बहुत बड़ा घर बनवाए होय, गिर सकत है कि नाय? नहीं चाचा, गिर ना सकत, लेकिन चाचा एक बात हो, अगर हमरी के यहाँ से नक्शा ना बनवाए होइए, घर गिर जाई। साहब, एक मिला हमरी के यहाँ बहुत बड़ा घर बनवाए हो और नक्शा ना बनवाए हो। नक्शा ना बनवाए हो? ना। चला हिला के गिरवा दे। साहब, ये देख ले, इतना बड़ा कुल घर बनवाए हैं। हाँ चाचा, बड़ा बनवाए हैं। का भाई चाचा, कैसे हमार घरा देखावत है? नक्शा बनवाए ये घरा के? अरे साहब, गाँव में कहाँ नक्शा चलाला? गाँव में नक्शा ना चले? नहीं। हेलो, जेसीबी लगावा फट ना, ई घर गिरावत हो। को मर्द, हमार घर गिरावे बदे लगाया है का? सरऊ भगवान तोहरे पैसा दे दे हैं, ते को नक्शा बनवते ना है, जहाँ तक तोहर मन कहत बा, चाप के घर बना लेते हैं, तो गिरवाई ना हम। साहब, तनी आवा। साहब, कुछ ले दे के मामला ये खत्म करा, बड़ी मेहनत से हम घर बनाए है। देखा, हम घूस सूस ना ले, बिना नक्शा के तू घर बनवाया, तोहार घर गिरी जरूर। साहब, तोहरे आगे हाथ जोड़त ही, मत गिरवावा। हमरे आगे हाथ मत जोड़ा, अगर तोहे हाथ जोड़ाई को जा, चाचा क हाथे गोड़े गिरा के अपन एप्लीकेशन वापस ले ले, तोहार घर बच जाई। चाचा। का भैया? तोहरे आगे हाथ जोड़त ही, पूरी जिंदगी भरे कमाई लगाए दे चाचा, ई घर बनवावे में, अपन एप्लीकेशन वापस ले ले, नहीं तो घर हमार गिराए देइहैं। ना बेटा, एप्लीकेशन वापस हम ना लेब अब। ले ले चाचा, तोहार भतीजा है। तो ठीक हो, भतीजा है तो जवन बनवाए है आधा दे दे मन हमें। को मर्दा, तोहार हिस्सा तू है बगल में। कौने बगल हो? ई बिचवा में डलवार ना बा, एक ओरी हम रहब, एक ओरी तू, और नहीं तो एप्लीकेशन वोशन वापस लेवे हम ना जाब। चला अच्छा, डाल ले चाचा। हाँ ठीक हो, वहरे तू रहा, यहर हम रहब। साहब ला 10,000 रुपया, हमार बहुत बड़ा काम कर दिया। 10,000 रुपया में काम ना चली, सीधे सीधे 50,000 रुपया दे, नहीं तो हम जाती ओसी बताए देब। नहीं साहब, बतावा जिन, कौनो बात ना हो, हम 50 लाख के घर पाए है, 50,000 रुपया तोहे देब, लइके आवत है। ले साहब, ई 50,000 रुपया पूरा बाय। जा अपन घर तुरंत कब्जा कराव, यही ला 50,000 रुपया, अब निक पेंट करावा। का साहब, यहाँ का करते हैं? अरे चाचा, ये हमार दोस्त हैं, हमरे पास पैसा ना रहा घर पेंट करावे बदे, ये नहीं हुए बुद्धि बताए तो 50,000 रुपया ले ले, अब वो घर चलते पेंट कराई। अरे भैया, हमरे पैसवा का दुर्गति कराए दे यार। नहीं तो वही अपने आप बड़का चतुर समझत रहे, हमार घर गिरवावत रहे ना। ए सोनुआ बे, हम तो घर ही रही, काम रे पैसा दे भैया, हमार पैसवा। कहाँ जात है रे? ए बाबू, सांझे जाए क बराते जात ही, कपड़ा धोइब ना अब। का रे सारे, अकेले हम धान पीटत हई और बराते सांझे जाए क, अब बस जाते तैयारी करे। तब का करी? का रे सारे, धनवा के तोहर मौसा पिटिहैं? कहाँ इतनी टाइम में धान पिटवाई मर्दवा? पहले धान पीट सारे, धान पीटे सरऊ टाइम ना हो। अब का होई रे? माई, अरे माई रे, अरे माई। अरे कुकुरा सारे, अब का होई तो कह रे? अरे बाबू, बहुत तेज पेट पिरात हमोर। अरे पेट पिरात हो? अरे माई, जान निकल जाई। अरे सारे, एक बार का होई तो रे रे? अरे बाबू, डॉक्टर को बुला रे, जान चला जाइए। अब हम सारे डॉक्टर कहाँ बुलाई? रुका रहो, झिंगना बुला के लेके आवत हई हम। अरे माई रे। तनी भैया तोने लपक के चला, ओकर सारे के एक बैग ओए पेट पिराए लाग भैया, लइया कतौ दवाई दर्पण करावा जल्दी से भैया तोने। अरे आवत है। अरे माई हो। अरे भैया झिंगन, उठाओ लइयो के भैया, दवाई करवाओ भैया। अरे माई हो। अरे हमरे राम हो राम, पता न का होई हमरे लाला के, लइया भैया जल्दी दवाई करावा। हला पैसा ले ले जा भैया, लइया जल्दी दवाई करावा भैया। अरे माई हो, अरे माई हो, ये उतार हमें पर उतार। हमारे बाबू कै रुपया दे? 500। पैसा दे। ई रात तो हम दवाई लेके आवत है। अरे सारे, ये कौन बीमारी हो रे? कहूँ तो गए तो नहीं रहा, हम आवत है। चला रे। ई कौन दवाई हो यार? ई तो सारे नमकीन गिलास मेन दवाई तो यह बाय। ओहो, मतलब दारू पिए बिना नखरा बनाए रहे है। चल सारे पियल जाए, आओ। सोनू भाई, दारू पिए में मजा आई गए। अब तो भैया बराते में एक नंबर की मजा आई। बस, बस जल्दी से खत्म कराओ, इतना आराम से चला, बाबू जान नहीं पावे कि हमने दारू पिए है। कितना तनी और ले ले। का भैया, दवाइया ले है? हाँ बाबू, दवाइया पिए अब आराम हो। एकदम आराम हो ने? हाँ, ठीक है। हे लड़कियों, लइया के घरे में बैठा दे। ए चाचा, एक ठे वीडियो देखबे? अबे हम अपन धान पीटी तो ने वीडियो देखी भैया। बड़ा ट्रेंडिंग में चलत हो। दिखाओ, अच्छा ट्रेंडिंग में चलत हो तो। को मतलब अपने बाबू झूठ बोल के पैसा ले रहे हैं? बक सारे, हम जात रहे नहाए धोए, कपड़ा कचारे, बाबू का धान पिटवाए ले। हमहू मौका पाइए, पेट पिराए के बहाना लगाए, हमके सारे कहीं लागे पैसा वैसा मिल जाई, दवाई लेवे चलब, पी के तो मस्त हो जाब, नहीं साँझे बराते जाए के होई, सारा पैसा मिलबे न करी। सही कहा भाई। सरऊ नहीं, पेट पिराए के बहाना कइ के पैसा लइ जाए हमसे। दारू तो लोग हमरे लड़के के लइ जाए दारू पियावत है सरऊ। अब हमें वीडियो लाके दिखावत है, वीडियो तू तय मोटका साले रखा थे कोई सामान किना सरऊ। हम अकेले धान पीटत हई और तुहन लोग पैसा लइ जाए सरऊ, बीमारी बहाना कइ दारू पियत है। हे बाबू, हे। का है रे? एक ठे हमें ट्रैक्टर खरीद देते हैं। ट्रैक्टर खरीद देई? हाँ। कितने का आई ट्रैक्टर? 10 लाख के। का रे सारे, तोरे दिमाग हो, तोर दिमगवा एकदम से पागल होइ गया हो। शाम सबेरे खाए के व्यवस्था करे के पड़त बा और 10 लाख के ट्रैक्टर कहाँ से निकलवा देई? मर्दवा, अपने गाँव दुई ट्रैक्टर हो बाबू, इतना रुपया कुल कमात हैं, मार बिल्डिंग की बिल्डिंग बनवाए जात हैं। कत्तो केहू कहत ले चल हमार मंडी सब्जी पहुँचा दे, केहू कहत हमार माटी गिरा दे, केहू कहत हमार खेतवा जोत दे, बहुत रुपया कमात हैं बाबू कुल। तो सारे पैसवा तो रहा चाही, ट्रैक्टरवा निकारब कैसे हम? हे बकरिया बेच दे। अरे सारे चूतिया है का, 5000 के बकरी बिची तो 10 लाख के ट्रैक्टर खरीदा जाई? अरे बाबू, 5000 एजेंसी अब दे, किस्त करवाए उठी, धीरे धीरे हम जमा करते अपने जिंदगी भर। ना, हम तोरे चक्कर में ना पड़ब, किस्त उस्त चक्कर में हम ना पड़ब। ए बाबू, देवाई ट्रैक्टर में बहुत पैसा कमा बाबू। चल सारे, इतना जिद त करत है, चल अच्छा बताओ कैसे कैसे निकरी, हम निकरवावत है। चला। बाबू देखा, ये ट्रैक्टर एजेंसी के मालिक हैं। को है भैया, एक ठे ट्रैक्टर चाहत रहा, मिल जाई? चाचा नमस्ते, परेशान क्या करे होता, तोहर ट्रैक्टर मिल जाई। कितने के मिली भैया? तोहरे खातिर चाचा सब कुछ काट ओट के बस 10 लाख रुपया। का रे सारे, तय कहत रहे 5000 में ट्रैक्टर मिली, इन कहत हैं 10 लाख में मिली, कहाँ ट्रैक्टर ले पाइब? चल घरे। ओ साहब, तू तो कहत रहे इतनी बेर हमरे एजेंसी पे ऑफर चलत है, ट्रैक्टर के 5000 रुपया दाम दे, ले जा। हाँ, ऑफरवा चलत बा भैया, हम कब कहे का ऑफर ना चलत बाटे? चाचा दाम पूछन हुए, हम दाम बताए। अगर तोहें चाही त 5000 रुपया जमा करा, हर महीना 20,000 रुपया किस्त देल करा। देखा बाबू। चला तब ट्रैक्टरवा दिखावा। चला चाचा, ट्रैक्टर देख ले। देखा चाचा, ये ट्रैक्टर बाटे, एकर इंजन 60 हाथ पावर के बा, खेते में इतना चाप के फारा लगइबा, तब ओढ़िया पूरा खेत खन देई। तब चाबी दे हे सोनुआ, ले चल रे घरे। ले चाचा, चाबी ले। आओ बाबू, बैठा। अरे ट्रैक्टरवा बढ़िया चलत हौ। अरे बाबू, बड़ा बढ़िया ट्रैक्टर चलत हौ। चल सारे, अभी तक चाप के खूब कमाओ। अरे बाबू। का रे? ई तो ट्रैक्टरवा में तेल बहुत कम हवे, बंद हो जाई। रुक सारे, हम जाई, तेल लेके आई। एजेंसी वाले कितना तेलवा देत होइहैं। जा, अच्छा जल्दी लेके आवा। हम लेके आवत हई। ओ यार, ई ट्रैक्टर वाले के साला अब केहर गायब होइ गए। हमें भेज देहेस तेल लावे, हम पैदले दौड़ा गए तेल लेके आए, अब सार ट्रैक्टर लेके गायब होइ गए। हमें लगा सरवा केहू के जोते चला गए, अब खेते में ट्रैक्टर के तेल खतम होइ जाई, तब सरऊ परेशान होइहैं। हमहू चलत हई अब घरे। तो लोन 5-5 हजार रुपया लग, 10-10 लाख के गाड़ी वैसे दे देते हैं यार, अगर वो आज ना मिलल तो जेल तोही भेजब। अरे साहब, हमें जेल मत भेजा, हम ओकरे घरे तोही लिया चलत ही, चला। कोई ट्रैक्टरवा के एजेंसिया वाला पुलिस लिया कैसन हमरे घर आए बा? कैसन भैया, ई हमरे दुअरवा पुलिस लेके ताक झाँक करत है यार? पुलिस लेके ताक झाँक ना करते, हम खुदे आए ही। तोहार लड़िका कहाँ बा? हमार लड़िका गए बा खेत जोते। तोहार लड़िका खेत जोते ना गए बा, चूटन के बारात जात रही, तोहार लड़िका लइ गए ट्रैक्टर चूटन के ऊपर चढ़ा दे, कुल चूटा मर गए, तोहार लड़िका ट्रैक्टर छोड़ के भाग गए। चला जेल। तो साहब, चूटी चूटा के मारे से हम जेल कर देते हैं। चूटन के जीव ना हो, चला पहले। का हुआ भाई? का हो मेलू भैया? अरे कौने अनपढ़े सारे किहाँ हमरे बिटिया के बियाह करवा दिया राजू, उन्ने सारे एकदम से कायर मनई हैं, हमरे बिटिया के मारत हैं जब से लइया हैं। बहिनी के मारत हैं? तब का राजू, इतना हम दहेज देहे, चार चक्का देहे सारे के, लड़किया के चैन देहे, ओकरे बाप के चैन देहे, ओकरे फुफ्फा के चैन देहे, ओकरे मौसा के चैन देहे, खाली सारे के मड़वा हिलाई ना देहे, वही बदे सारा नाराज होइ बा। तो का कहिया मेलू भैया, पंचायत कहिया ओकरे घरे? पंचायत ना कहिया भैया, इतना उन्ने मारत रहन, हम गए लिया आए, उन्ने सारे अब लिया ही ना जात हैं, बिदैया ना करवावत हैं। उन्हें लोग बिदाई ना करवावत हैं? ना ही कहते हैं, तोहार बिटिया अब हम छोड़ देब। चला उनके घरे। चला। ए जुगनू भाई, जुगनू भाई हो। का हो भैया? ई का सुनत है भैया, मेलू के लड़की के तू छोड़ देहा? भैया, एन हमें मड़वा खिलवाई ना देन, तन के लड़की के राखी? को भैया, जितना तोहार नात बात सब घर आज सब भाई सोने के चैन दे रहे हैं, मड़वा खिलाई बदे तू नौटंकी करत है? काहे ना नौटंकी करा? चुपचाप लड़की के जा बिदाई कराए के लियावा, नहीं तोहरे पर मुकदमा करवा देब हम। मुकदमा करा चाहे केस करा, इनके लड़की ना लिया के आई तो ना लिया के आई। हम जात है अपने लड़का के दूसर बियाह करब। चला देखित कैसे तू बियाह करेला हमरे रहते। जा जवन करे को कर लिया। चला मेलू भाई, मेलू भैया तू चिंता मत करा, उनके लड़का के बियाह दोबारा सारे के हम होए ना देब। हमार नाम है चूतिया अगुआ। उनके एक ठे लड़कियो हो बहिन, ओकर बियाह करे में तो एकदम नरक कह देब। भैया हम हाथ जोड़त हई, अगुआ तोहरे ऊपर बा, चाहे जैसे हमरे बिटिया के न्याय देवा। हम बदला लेके रहब तोहर मेलू भैया, तू टेंशन मत लेहा। ठीक हो। हे भैया अगुआ। का हो? जब से लड़किया छोड़े बाटी, तब से हमें लड़किया के बियाहवे ना होए चाहत बा। ओकर सारे जिंदगी में बियाह ना होए देब हम खुदे। ओकर बियाहवा छोड़ा भैया, हमार लड़किया सयान होइ गए बाटे, ओकरे खातिर कौनो लड़किया देखते हैं। भैया, एक ठे हमरे निगाह में लड़िका हौ, पैसा बहुत कमाला, ओकरे पास प्रॉपर्टी बहुत हौ, लेकिन माई बाप ना है, ओसे बियाहवा करब्या? तब तो भैया, उ बहुत दहेज मांगी, हम कहाँ कह पाइब ओसे? दहेज एक्को रुपया ना ले, खाली ओके लड़की निक चाही बस। तब भैया, कराया था हमें लड़की के बियाह। चला, तुम्हें लड़की दिखा दी। चला। ए लड़के। का हो चाचा? देख ले भैया, ये लड़का हौ। लड़का बहुत अच्छा बा भैया, हमें बहुत पसंद हौ। तब बियाह करबे ने? हाँ, जरूर से बियाह करम। एक काम करा, तू अपने लड़की के तैयार कर मंदिर में लेके पहुँचा, हम लड़के के तैयार कर मंदिर में लेके आवत है। ठीक बा भैया। चल भैया, कपड़ा पहन ले तो। ओ बाबू, अबहिन लड़कवा वाले आन ना का? आवत होंगे बहिनी। का भैया, आइए? हाँ भैया, आइए। भैया, लड़की के सेनुर पहनाओ। बहुत सही। तू कहाँ है? तू कहाँ है ना, अपने लड़किया से हमरे लड़की के बियाह करके हमरे लड़की के जिंदगी बर्बाद करे रहे। हमहू अपने लड़किया के तोरे लड़की से बियाह करके इनहू के जिंदगी बर्बाद करब। का भैया अगुआ, काहे के हमरा बहिनी के जिंदगी बर्बाद करत है? काहे, ई तोहार बहिनी है, चाचा के लड़किया चाचा के बहिनी ना रहा है, तोहू दहेज के चक्कर में ओकर जिंदगी बर्बाद करे है, तोहू अब 5 करोड़ रुपया दहेज दे दे, तब लड़किया यहाँ लड़की के रखी, नहीं त ना रखी। चाचा, लड़किया लिया चला। चले। अरे भैया, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, हमरे बहिनी के जिंदगी बर्बाद मत करा। 5 करोड़ हम कहाँ से लेके आई? अपन जिंदगियो बेच दे तबो ना पाई भैया। चले। ए चाचा रुकिया, ए चाचा, ए। चल, चल जाए। नेताजी, हम बहुत परेशान है। अब परेशान काहे है? वही दिन जब चौराहे पे तोहें एक मिला गरिया रहा, ओसे हम मार के ले रहे, मार के हमार मुंह फोड़ दे रहा। डॉक्टर साहब के यहाँ दवाई करत है, आज डॉक्टर साहब मने कह देन, कहन उधार तोहें दवाई ना दे, पैसा दे दे, हमें दवाई लेवे को। तै सारे एक नंबर के चूतिया है, का करे उधार दवाई लेवे जात है, घरे हरदी पियाज बान ठीक हो जाई। हरदी पियाज बानी? तब का? का नेताजी, हमसे हरदी पियाज बनवाइबे? अरे सारे, हरदी पियाज बनबे, ठीक हो जाई, पैसा लगावे कौन जरूरत है? एक काम और कह दे नेताजी। का कह दी? हमार चड्ढी फाट गई, हमें एक चड्ढी खरीद दे। चड्ढी फाट गया हो? हाँ। हो गो, चड्ढी हमार पड़ी हो, उठा ले। तुहार चड्ढी हम पहिरी? ए सारे, इतनी महंगी हमार चड्ढी हो, का सोचत है? तै नहीं उतनी महंगी ना खरीद पाइबे, उठाओ, पहिर ले। अच्छा। चल रहा दे, अच्छा पहले हमरे साथे चल, तोके हम चड्ढियो खरीद दे। ए झिंगना। का नेताजी? खुश रहो, खुश रहो। वैकेंसी आई बा, अब तोर हम नौकरी लगवा दे, पैसा के व्यवस्था कर ले। नेताजी, तू कहिया कहत है यार? नहीं, नहीं, बस वैकेंसी आई बा, नौकरी तोर हम लगवा दे, खाली पैसा के व्यवस्था कर। रुका ला नेताजी, पैसा हम तुरंत लेके आवत है। लेके आओ, तब तो तुरंत लगवा दे। यही ले नेताजी। चल हमरे साथे। को नेताजी, बाहरी बाहरी लड़कियन के नौकरी देवाए देता है, हम तोहरे साथे 15 साल से नौकरी करत है, हमें काहे नौकरिया ना देवावत है? तै सारे टेंशन का लेत है, ऐसन तैसन नौकरी थोड़ो देवाइब तोके, बढ़िया कौनो नौकरी देवाइब, आवे दे कौनो वैकेंसी। ठीक नेताजी, ठीक। चूतिया। नेताजी जय हिंद। जय हिंद, जय हिंद। का रे झिंगन, तै तो इंस्पेक्टर एकदम लागत है। अरे नेताजी, कुल तोहार देन बा, ले मिठाई खा। चल ठीक हो भैया। नेताजी, कौनो छोटे मोट नौकरी हमहू देवाए दा, झिंगना देखा था पुलिस बनाए देहा तू। तै एकदम से चूतिया है का यार? हम सोचत है तै छोट मोट नौकरी मत कर, तै बड़ी कौनो नौकरी कर, तै छपटिया के मर जात है। अरे नेताजी, हमार 40-45 साल उमर होइए, 10-15 साल नौकरी करे खातिर और उमर बचल हो, तो कब नौकरिया करब हम? ठीक हो, तो ऐसे ना मनबे, चल तोर नौकरी हम लगवा देते, चल। ठीक नेताजी। का झिंगन? जय हिंद नेताजी, बैठा। जय हिंद, जय हिंद। बैठब ना झिंगन, एक ठे बहुत बड़ा अपराध कर दिए है हम। का भाई? हमार नौकरवा का, हमें नौकरी देवा, नौकरी देवा, हमरे गुस्सा लाग, घरे में ओके जान से मार दे हम। जान से मार दे? हाँ, जान से मार दे। नेताजी, तू घबरा मत, तू हमें नौकरी देवाया, तोहार बहुत बड़ा एहसान बा हमरे ऊपर, हम अपन नौकरी दांव पे लगा के तुम्हें बचाई। बचा ले कैसो झिंगन हमें। ठीक बा नेताजी, चला। जय हिंद साहब। जय हिंद। साहब, ये हमरे क्षेत्र के नेताजी हैं, हमसे 5 लाख रुपया घूस से लेके हमें नौकरी दिवा रहे हैं। इनका नौकर इनसे नौकरी मांगत था, तो इनके जान से मारना है, इन्हें इतनी कड़ी से कड़ी सजा दे ताकि ऐसे नेता कबो दोबारा धरती पैदा न हो पावे। का तू कहा था हमें नौकरी दिवाए है नेताजी, तोहार जान बचाई लायक हमें फंसाए दे है। नेताजी, हमें सरकार नौकरी देवा, मुजरिम पकड़े बिना, मुजरिम बचाओ बिना ना। चला, तोहार हम नेतागिरी निकारत, चला। गोड़ रखत ही बाबू। खुश रहो बेटा, खुश रहो। कहाँ से आवत है? कहाँ से आवत है? उ कुल छोड़ा, जौन इम्तिहनवा दे रहे नौकरिया बिना, हमार रिजल्ट आई है। रिजल्ट आई है? हाँ बाबू, नौकरी पाई है। शाबाश बेटा, शाबाश। तोर पढ़ाई लिखाई एकदम कामयाब कर देस तोके। नौकरी पाई है? हाँ, इंजीनियर होइ गए। अरे भैया। हटा मर्दवा। जो सारे ते भैंस गोरू खिया, तो एकरे लगा का आवत है? अरे भाईवा करत हैं सरऊ, पढ़ाई लिखाई के ना सरऊ, अरे भाईवा करत हैं, पढ़े लिखे होता सरऊ, तो हम नौकरी पहुँचा। बाबू गोड़ रखत है। खुश रहो बेटा, खुश रहो। बाबू, हमार रिजल्ट आई है, हम इनकम टैक्स में बड़े बाबू होइ गए। शाबाश बेटा, शाबाश। तहूँ नौकरी पाइए, झिंगनो नौकरी पाइए, पूरे गांव में हमार नाव होइए। ए चुतिवा सारे के चलते हम बेकार भई, नहीं पूरा जिला में हमार नाव होइ जात। बाबू, हम जाती कपड़ा उपड़ा पहन के जाओ, हमें 2 घंटा के समय मिले, ड्यूटी ज्वाइन करे खाओ। खाना बनाए दे, दुई रोटी खा ले, तब जाओ ही ड्यूटी ज्वाइन करा अपन। खाना खा, बहुत लेट हो जाई। बाबू, हमहू जाती, हमहू का आजे ज्वाइन करे के बाटे। का रे सारे, दुनू मिला आजे ज्वाइन करे जाते हैं ड्यूटी, दुई कवर खाए जाते हैं, ठीक रहत न? खाए के चक्कर में बहुत लेट हो जाई। का रे कुकुरा सारे, तैं में का लखत है? तैं आओ, जौन बनल बा ये कढ़िया खाता काहेन? कहाँ जात है बाबू झोला लइके? तैं का करबे, कतौ जात है झोला लेके, तोसे का मतलब है? कहाँ जात है बाबू झोला लेके? सारे जहाँ से अइबे, टोकै लगबे तैं। अरे बाबू, इतना खराब होइ है ये बाबू? का ना खराब होइ है? घरे रह सारे, भैंस गोरू खिया, हम जाते हैं झिंगला के यहाँ। हे बाबू, हमहू के लिया चला। बस सारे, नहीं तो, तोके का करबो लिया चल के? वहाँ भैंस गोरू पाले हो, हम जाते हैं वहाँ खा पिए आराम से रहब। बाबू, दुई एक दिन उन्हें के लगे हमहू घूम लेब, हमहू कमाई के उन्हें पढ़ाई लिखाई है। का रे सारे, वहाँ चल करबे का, तोर कवन काम हो बताओ? चलबे सारे वहाँ भैंस चरावे, वहाँ भैंस बानी है, पढ़ाई लिखाई है, सब अपने भाई के पढ़ावा लिखावल तो है ना। ठीक हो बाबू। चूतिया सारे, इन्हों घरे कह देसी। का रे भैया झिंगन? ये कहाँ बाबू? घरे से आए, अभी रहा तोरे लगा। अरे, तब नई नई नौकरी पाए, तब तक तू फाट पड़ा। ए सारे, कहाँ जाई अब हम? ये भिखरियन मतिन कपड़ा पहन के हमरी के यहाँ आया, तुरंत चलिया अपने घरे, आया मत दोबारा आज के बाद कबो यहाँ। सरऊ पढ़ाई लिखाई दे, नौकरी पाई है, तो आज हमें भिखारी कहत है, आज के बाद सारे तोरे के यहाँ अइबे ना करब। हाँ जा, कबो मत आया। का रे भैया जुगनू? का बाबू, ये कैसन? सारे अब घरे चला आए, यहीं रहब तोरे लगी। कहो बाबू, भाई नया नया रूम ले है, तब तक मुंह उठा के चला लाया है। हमार मकान मालिक तोहे रहे ना दे, जैसे आए वैसे चलल जा। ठीक है भैया, चला जात है। का भैया सोनू? का बाबू, कैसन लौट आया? राजू, लौट के नहीं आई त कहाँ जाई भैया? झिंगना किहाँ गए, उ सारा कहा तो भाई नई नई हम नौकरी पाए है, रहे जगहिया ना भी है, कहाँ रहबे? जा घरे। अरे, तो जुगनुआ के लगे चली आए के चाहत रहन तोहें। उ तो सरवा एक नंबर के हरामी मिला, गेटवे मिला, कहा हमार मकान मालिक तोहें घरे में न घुसै देइहैं। उ सारे एकदम से नालायक निकल गए भैया, भले नौकरी पाई हैं, सारे पढ़ाई लिखाई दे, लेकिन एक पैसा के संस्कार उनके पास ना बा। तू हमार बिल्कुल राजा बेटवा आया। बाबू ठीक करे, तू अपने घरे चला आया, हमरे साथे रहा, हम दिहाड़ी उहाड़ी कइके लेके आइब, तोहें एक रोटी खाब, खियाइब। चल भैया ठीक हो, अब हम घरे रहब, उनने सारे चक्कर में कभो न परब। घरे आई हैं सारा लोग, मार भगाइब उन्हन लोग के हम। आवा चला, झूठे तू दौड़े गईले रहे हुए।